बनाए खाए लीन, बनाए खाए के छुट्टी पाए गइन, बर्तनो चौका होई गवा। अब आपन लाव तनी के सुताए ली, घाम भा है तो चली खेते कइती। आज पता नहीं काहे बरे मन नहीं लागत है। का रे पतोहिया, का है? सब कुछ कइ डारे का, बैठ गए है सुताए का? आए? अरे हाँ सासू अम्मा, सारी टहल वहल होई गया है, बनाए लीना खाना पीना, बर्तनो चौका होई गवा, तो हम कहेन लाव तनिक सुताए ली, चली खेतवा कइतिया। का भई, काहे के बहुत उदास हस? कुछु नहीं अम्मा, आज पता नहीं काहे बरे कुछु नीक नहीं लागत है, मन नहीं लागत है, का जानी काहे का। अम्मा के बहुत याद आवत है, अम्मा से कइयो रोज से बात नहीं भई, अम्मा के मोबाइलिया खराब गया है। अरे यार, तोहरे भैया वैया कबो अउबो नहीं करते, तनिक घूम जाए, मिल जाए बहिनी से अपने, तो तनिक तोहरे जीव का सुकून मिल जाए और हाल चाल दई जाए, न कबो फोने करें। वही तोरे अम्मा कबो कबो करत रही ही, मोबाइलिया खराब होई गई है तो कसक करबे करे। भौजाई वैसे नहीं है कि नहीं कहते तनिक नंदी से फोन कई के बात वात कैली कि भले है कि नहीं भले है। हाँ अम्मा, उते नहीं, अब का करबे करी, हमार महतारी है, महतारी के भाई ज्यादा याद हमका आवत है, बहुत सुध हुअत है, का करी, यही टाइम मन नहीं लागत है। अच्छा, हम तनी खेते कइती जाइत है, वहीं आइत है। मचिया ही बैठी है सासू तो बहुआ से अरज कर, तो बहुआ से अरज कर हो। ओ बउहर कहाँ है तोहारे नैहरवा, तो भैया नहीं आवे, तो भैया नहीं आवे हो। ओ बउहर कहाँ है तोहारे नैहरवा, तो भैया नहीं आवे, तो भैया नहीं आवे हो। अब हमार सास कहत यहाँ कि भैया तोहार कबो नहीं अउते, और हमार भैया कबो कबो अपन सालो 2 साल में चला आवा करते, तो हमरे सास इतना थोड़ो कहती। मुला कि हमरे सास हमका बहुत मया थी, हमरे ससुरे में हमका कौनो दुख थोड़ो है। मुला कि महतारी के भाई याद तो अउबे करत, नैहरे के याद तो अउबे करत है। केतना सुख मिल जाए ससुरे में, मुला नैहरे के सुख थोड़ो भुलात है। का है बड़कई जिज्जी, बैठी यहाँ बड़ी होई के उदास आए, आज कोनो टहल वहल नहीं आए का करे का? अरे बहिनी परमीला का बताई, कुछु नहीं, सब टहलिया वहलिया कइल ही, यही सब टहल वहल कई के छुट्टी पाए गए ही। आज हमरे अम्मा के हमका बहुत याद आवत है, यही मन कहत है, यही लगरते केहू लइके चला जाए तो हम चली जाई अपने नैहरे, अपने अम्मा से मिल आई। अरे तो फोन कई के बतलाए बतलाए लिया, अब तो फोने है, कौन सा टेंशन है, फोन कई के हाल चाल ले लिया। अरे बहिनी परमीला का बताई, अम्मा के हमार फोन रहा हा, फोनवा का जानी खराब होई गवा, का होई गवा, और एक रोज दूसरे के करवाए रही ही तो कहत रहा हा कि अम्मा के फोन खराब होई गा है, और अम्मा कहत रही भौजी का जानी का कह दी, और अपने फोन से बतियो नहीं करौती, जो कही थे तो कहा थी कि अबे हमरे फोन में बैटरी खत्म होई गई है, पैसा नहीं है। और जब हम बहिनी यह कहती से करी थे तो बतावत ही हम खेते में ही, हम हिया ही हुआ ही, यही तीना बतावत ही, और बातें नहीं करौती। और यही टाइम हमसे बहुत दिन से अम्मा से बातें नहीं भया है और बहुत याद आवत है। हाँ बहिनी, याद तो अउबे करत है, महतारी के जरूरे बहुत याद आवत है। हमहू के यही दिना कबो कबो याद आवे लागत है। मुला कि भाई अम्मा हमरे, भैया हमरे अम्मो कबो कबो घुमाए लई जात है, देखाए लई जात है। जैसे हम ज्यादा दिन नहीं गए जाइत ना, तो फिर अब भैया कहा थी अम्मा का कि चला अम्मा बच्ची के घूमे खोए घूम आवा, चला घुमाए ले आई। बहिनी तहार भैया भाई बहुते नीक हैं, तब यही दिना करत ही। हमार भैया तो कबो हमार सुधई नहीं लेते। और का करी हुए, चला बहिनी, आपन महतारी यही, महतारी के हमरे याद अउबे करत, जय दिन महतारी यहाँ तइन दिन हम चलू जाई थे, नहीं भाई केहू पूछबे न करे तो जाबे का। अच्छा हे बहिनी, चली त है, हमका बहुत टहल परी है, तू तो जानो सब कुछ कह वही के बैठी है। देखे बेटवा पतोहिया कतना उदास होई के बैठी है। हम कहत नहीं रहे कि आज ओके मन नहीं लागत है, बैठी है रोउंदी रोउंदी है। और हमार कहे के मतलब है कि बेटवा बेचारी परेशान है, आपन सब टहल वहल देखा कतनी टहल करा करा, कतनी हमार सेवा करत है। और आज ओके महतारी के बहुत याद आवत है, जाते तनी घुमाए लौटे, देखाए लौटे और आपन कहते 4-6 दिन रही लेते। अरे अम्मा, तो का हुआ, हम कुछ कहत ही का? हमका का, चले तैयार होए, हम तो घुमाए लउबे। मुला अम्मा एक बात कही, इनके मइका जउन है कि ना, पहिले के तिना इनके मइके के मनई नहीं रहि गए, सब बदल गा हैं। हम तो जाई त केहू सही से बोलबे नहीं करते, यही ताई हमारे जाइन के नहीं मन कहते, और यही ताई हम जाबो नहीं करित भाई, हम कहे बरे झूठ बोली। मुला कि अब जय दिन भाई इनके जाए के मन कहत, तय दिन हम लइके जाबे, नहीं तो हम थोरो जाबे हुआ। अरे बेटवा, हुए का करे का है, जय दिन ओके महतारी है जाए के मन कहत है, नहीं तो के जाए के आए। फिर हुक न जाए के मन कहे, जो केहू पूछबे जाचब न करे तो का करे जाबे करे। हुए जइहें चाहे न जइहें, अपन ही घर आए उनके, अपन करें खाए हियाँ, हियाँ तो उनका सब पूछबे करिहें। ई थोड़े है कि हुआँ नैहरे में केहू न पूछे तो हियाँ हूँ उनके कुछ उ न हुए, हियाँ तो भाई मानिन जानी जइहें, अपन बढ़िया से घर चलावें। हाँ अम्मा, उ तो ठीक है आए, का करे का है, जाए चाहे ना जाए, हमका का। और जय दिन महतारी है मिल आवत यहाँ, नहीं हम खुद ही ना जाए दियबे, जो हुआँ कौनो केहू पूछबे जाचब ना करे तो कौन जाए के हुआँ जरूरत है। अच्छा हे बेटवा, जा कह दे तैयार हो जाए और लइके चला जा, और अपन तनिक देखा ला, जो कहे रहाई के बरे तो अपन छोड़ दे 4-6 दिन के बरे, नहीं लेते आए अपने साथिन। ठीक है अम्मा। पतोहिया ओ पतोहिया, मुँह ना लटकाए रहो, तैयार हो। काहे अम्मा, कहाँ के बरे तैयार होई, कहाँ जाए का है? हम तो नहीं जानित कहूँ जाए का है। अरे मलकिन, तैयार होइ जा, चला तूका तोहरे अम्मा से मिलवाए लाई, देखाए लाई, और अपन रहे के हुए तो अपन एक दुइ ठी धोती वोती धई लिहू, और अपन रही लिहू 4-6 दिन। इतने दिन से गए नहीं ना, कबेन से हियहीं यहाँ, तनिक चला घूम आवा। सही तो दू मिला सहीन बात कहत हा, हमका हमरे नैहरे लई चलत हा घुमावे, हमरे अम्मा के देखावे, सहीन अम्मा कहत यहाँ, सहीन कहत हा दू मिला। आउ का पतोहिया, का हुआ केहू झूठिन बोलत है का? जल्दी जल्दी तैयार होइ जा, अपन निकल जा कि नहीं संझवा के जाबू। ठीक है अम्मा, ठीक है, जाइत है, जल्दी से तैयार होइ जा, फिर बैग वैग लइ ले अपन, 4-6 दिन कहत यहाँ तो रहिन लिए भाई। देखत यह बहिनी जीजी हरू, हमार सास कितनी नीक यहाँ है, हमका अपने कहि के नैहरे पठवत ही कि हाँ जा घूम आवा जा 4-6 दिन के बरे। ये इतना तोहरो सब जनी के सास यहाँ है भाई, हमार सास तो बहुते नीक यहाँ है। हम जतन को हमका उदास देखती नहीं कि पूछत ही जरूर कहे बरे उदास यहाँ, फिर जो जान जात ही तो जब तक ओके हल नहीं निकाल लेती। अब आजे देखी और फिर जो जानी कि हमार महतारी के देखे के बहुत मन कहत है, तो गई अपने बेटवा लगे, ओका जल्दी से बुलाए के लइके आई, और उन्हीं कहत यहाँ कि अब हो जा नैहरे अपने घूम आवा, तो भाई जब अब कहत यहाँ लावा चली जाई अपने महतारी से मिल आई जाए के। हेलो, हाँ अम्मा, हाँ हाँ, सब भले है, सब टहल वहल कई डाइन, अब बैठी यही टहल वहल कई के, का जनी कहाँ बूढ़ा गई, खाए वाए लेती, जनबे करत हू अम्मा, हमरे बूढ़ा के हाल कौनी तिना के है, नहीं कहती कि हाँ खाए पी ली सुबेरे सुबेरे, छुट्टी पाए जाए सब। अब हम मांजिन धोइन बर्तन, अबहीं नहीं है, और टठिया खाए के धई दी हैं, नहीं रे कहती कि एक ठी टठिया है मांज ली। अरे तो बिटिया कौनो दिन कह दिया कि अम्मा हम सब बर्तनवा मांजे रही थे, तूसे एक ठी टठिया नहीं मांज जाती। एक दिन कह दिया, फिर वही दिन से ना धरी है, मांजिन के धरा करी है। ये तो नहीं सोचती कि हाँ सारा बर्तन मांजा धोवा धरा है, एक ठी टठिया है वो मांज धोए डाई। हमरे बिटिया के परेशान करत ही। वही तो कहित है अम्मा, नहीं कहती कि एक ठी टठिया रहा है मांजे, अरे कौनो टहल नहीं करती। यही ताई हम कहे कि जब हम बनवा करी वत्ते समय रहा करा, खाए पी लिया करा। आज आवे तो आज हमसे ठिकाए ना। जानत यहाँ अम्मा, फोन खराब गा है उनके, रोजे कहिए बनवाए दिया, बनवाए दिया, बिटिया से बतलावे, न जनी का बतलाई है बिटिया से। अरे बिटिया तू बनवाई बनवाई ना, बनवाओ तो मैं पैसा लागे का, कह दिया कि धरे यहाँ पैसा, पैसा धरे हुए तो लावा तो बनवाई। अरे वही तो कहित है अम्मा, हम बनवउबे नहीं सब करबे। बड़ी चली यहाँ बिटिया वाली बनी है, बिटिया तो कबो नहीं सुध लेते नहीं, कबो सुध लेते हैं, बड़ी बिटिया बिटिया जब देखे करा करा थी। हमरे लगे जो कबो फोन करबो करत ना ननदियाऊ, तो हम कही थे हम खेते में ही चाहे उनके लगे में रही थे, और जब अम्मा पूछत तो कही थे कि दूसरे के फोन आया हुआ रहा, बताइत नहीं कह के आया हुआ रहा, नहीं तो दू जनी खूब बतलाए। अब बड़ी चली यहाँ जब देखे तब बतलाते रहा थी महतारी बिटिया। हाँ बिटिया, सही बात यार। चला ठीक है बिटिया, फिर तनी खेते कइती हमहू जाइत है, धरा फिर। चला ठीक है अम्मा, धरित है, फिर देखा कौनो रुआ जउबे। हाँ हाँ बिटिया, घूम जाइत है, बहुत दिन से देखे नहीं ना, बहुत मन कहत देखे की। कौनो रोज लावा चली जाई, अपने अम्मा से मिल आई जाए की, बहुत दिन से मिले नहीं ना अम्मा के, अम्मा के बहुत याद आवत है। हमरे जौन बूढ़ा है, अपने बिटिया के सुध करत ही, हमका ना कहिए कबो जा तनी चली जा, तुहूँ अपने अम्मा से मिल आवा जाए की। या हमार भौजी बैठी हैं, का जनी का करत या भाई, हमका देखिहैं तो मार खुशिन होई जइहैं। नमस्ते भौजी, और भले अहा? नमस्ते नमस्ते, हाँ भले अहिन, और बतावा कसा का भवा आज? अरे कुछ नहीं भौजी, अम्मा के बहुत आज याद आवत रही ही, तो सास हमरे कहीं जा घूम आवा जाए के आपन रहा कोई कपड़ा उपड़ा लेहे जा रहे ले कुछ दिन, तो वही ताई या बैग वैग में कपड़ा लेके आए ही, आपन 4-6 दिन रहबे। और अम्मा कहाँ गई? अम्मा के बहुत आज याद आवत रही ही। अरे नंद रानी, तू तो वैसे कहत या जैसे हम सबे अम्मा कौनो ध्याने नहीं धरित। हम सबे अम्मा के बहुत ध्यान धरित है कि उनका कहो चीज के कमी थोड़ा होत है। और हम अपने महताई के तरह अम्मा के जानित है। और देखा होइहैं यही ठाईं कहूँ, तबहिन खाई पी ही, खाए पी के कहीं जाई तनिक टहर ली, अपन खात पियत ही तो कहा दी तनिक टहर ली थे तो भले रहत है। अरे नाही नाही भौजी, हम जानित है कि हमरे अम्मा के तू बहुत ध्यान धरत हो। अम्मा बतावत रही, पतोहिया बहुत ध्यान धरत है हमार। उ तो भाई अब हमार जीव आए लाग रहा है अम्मा का, वही ताई हम कहीं जाई तनी घूम आई जाए के। ले पतोहिया, या बर्तन वर्तन मांज डाइन, अपन बहारू बटोर देहे ही और सब टहल कई डाइन। अरे अम्मा, तोहका बर्तन मांजे को कहिस है? हम तो कहिन खाए लिया बस, और खाए के अपन टहरा रोज की तिना। और तोहका बर्तन मांजे के कहिस है? डॉक्टर बताए हैं तनी टहर वहर लिया करत, हम बर्तन मांजे दियबे का हुआ तोहका? और बर्तन ना मांजियो बिहान से, हम बताए दीत है, आज कानी कहाँ से मांज लिही अम्मा। का अम्मा, बर्तन मांजत रहे हो? राम के मर्जी, काहे बर्तन मांजत रहो है? भौजी ने इनका बर्तन मांजे बरे तू बर्तन मांजत रहो, जब भौजी मना करत ही तो बर्तन काहे बे मांजत रहे हो? अरे बिटिया, कब आए तो आए, हम तो देखबे ना भइन। और ठीक है? हाँ हाँ अम्मा, हम भले यही और तू भले है। अब बासन वासन कहाँ मांजत रहे हो? तू खा लिया करा, आराम करा करा, बासन वासन काहे बरे मांजत हुए? भौजी नहीं है का मांजे के बरे? अरे बिटिया, मांज डाई थे बासन वासन, आपन बहार बटोर ली थे। भौजी के मारे टहल रहा थे और हमारो हाथ गोड़ चलत रहे, टहल वहल करत रहबे। भौजी कहा थी कि अपन कई लिया करे टहल वहल, जौने हाथ गोड़ चलत रहा, नहीं तो फिर के के सहारे बैठबे, बतावा बिटिया। अच्छा हे सासू अम्मा, मांज डाई हाथ ना मना करे के बावजूद, तो फिर बर्तन वर्तन धई दिया जाई, हम पानी लाई जाए। बैठा दीदी, बैठा भैया। रहा दिया दीदी, पानी वानी बरे परेशान ना हुआ, पानी वानी पी के आइत है। चला फिर, अच्छा पी के आवत यहाँ तो कौनो बात नहीं, रहा दिया फिर ना लउबे। और भूख ऊख लागे तो बतायु। बैठा फिर अब तू दू मिला, और तनी के हमहू जाई टहल वहल करे, बे तनी पहुड़िन वहुड़िन नहीं जाई, तनी के पहुड़ के आराम कैली तो आपन फिर और टहल करे का खेते वेते कैती जाए का है। अच्छा है सासू अम्मा, बैठ के अब आराम कइ लिया तुहूँ, सब टहल कइ लिहू, अत्ता रोका करी थे, मुला मनतू नहीं, वही टहली में लाग रहा थू। इनका बहुत कही थे कौनो टहल ना करा करा, मुला ये सब टहली में लाग रहा थी। अब आजो कानी कहाँ से बर्तन मांज लिही, इनका बर्तन वर्तन हम मांजे थोड़ो दे थे, आज कानी कहाँ से मांज लिही। हम जाए थे तनी पहुड़े, हमें नींद बहुत जोर के लाग गया है, हम तनिक सोए हुए जाब तो हमका जगाई उगाई ना। और बच्ची आई है, कह दू तनिक भैंसी के पानी पियाए दी है और चारा दे दी है। और अबहीं हम उठबे तो फिर हो और टहल करबे। और सासू अम्मा भले रही हो? अरे हाँ, हाँ, बेटवा भले रही है और तू भले है, अम्मा कसी हैं? अम्मा भाई ठीक है, यहाँ अम्मा के ध्यान तहार बिटिया भाई बहुतै धरत हे, कौनो टहल वहल नहीं करे देते और गोड़ हाथ सबे मींजा करत हे। अम्मो भाई हमरे तोहे बिटिया के बहुत ध्यान धरत ही, बहुतै मयात ही। आज तहार बिटिया तनिक बहुत उदास जनान जानो अम्मा का, तो अम्मा हमसे गई तुरंत खेते में कहीं कि जा पतोहिया घुमाए के लइके आवा पहिले नैहरे और महतारी को के दिखाए के लइके आवा तो बताई हम। तो हम कहिन कि भाई अब अम्मा कहत यहाँ तो हमका लइके जाइन का परे, तो वही ताई फिर हम कहिन तुरंत इनका तैयार हुआ और लइके चली तुका घुमा के लइके आई, तोहरे अम्मा के दिखाए के लइके आई, नहीं तो हमरे अम्मा आज हमका बहुते बिगड़िहैं। भगवान की कृपा सास पतोहिया के जोड़ी बढ़िया बनी रहे, यही तिना मैं उनके ध्यान धरे, मैं उनके ध्यान धरे, घर मा सब आपन खुशी से रहें। भगवान के कृपा आए, हमारे आशीर्वाद रहे हमरे बिटिया के ऊपर। भगवान करें कबो कौनो घर में कलियस ना हुए और मिलजुल के सबके रहत जा। नाई अम्मा भाई, बिटिया तोहार बड़ी बढ़िया है, बहुत सबके ध्यान धरत है। नाते रिश्तेदार के केहू आए जाए तो तुरंतै चाय बनाए, पानी लाए के दे, और चाहे चीन्हत रहे ना चीन्हत रहे, मुला पानी पत्ता के पहिले पूछे। चाहबे करी यही तिना अम्मा कि चाहे चीन्हत रहे चाहे नहीं, लेकिन पानी पत्ता के पहिले पूछ लिए, फिर बाद मा आपन नाता रिश्ता पूछे जा चाहे। आओ का बेटवा, चाही तो है ये यही तिना। अच्छा बस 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 करा, बहुत ज्यादा ना बड़ाई करा हमार। अरे बिटिया तो यही तरह करत है, तहार बड़ाई कीन जात है, जो आपन जो नीक के कार करत हो तो मनई कहे है ये, और जो नीक के कोनो टहली न करबू तो फिर थोड़ो केहू कही। हमहिन कही सब सुनावत है जैसे, और पियासे नहीं लाग है तो का पानी लाग दी, बहावे पड़ी बिना फर्जी निकाल के लाग धरी, पानी नहीं पत्ता दिया, बस चुप्पे चला जाई है। अच्छा सासू अम्मा, फिर हमका जाए के आज्ञा दिया, अब हम जाई। ठीक है बेटवा, फिर जा अपन उंजेरे उंजेरे पहुँच जा जौने, और रहाई दिया बिन का अपन 15 या 20 दिन रहा पइहैं तो रहिहैं, और फिर जइहैं अपन ससुरे वसुरे, अत्ते दिन के बाद आई हैं। भले हमरे बिटिया के लइके चला आया, तनी के हमहू देख ली, बहुते देखे के मन कहत, मुला का करी, फोनवो हमार खराब होइ गा है कि कबो हाले चाल लइ ली। अच्छा हे सासू अम्मा, फोन खराब होइ गा है तो अबकी हम अउबे तोहरे बरे फोन लइके अउबे, आपन तू हाल चाल लइ लिया करा अपने बिटिया से, जानिउ कि नहीं, ठीक है? ठीक है बेटवा, ठीक है, फिर लेते आया एक ठे फोन अपने, तनी के बस राहत तो बतला ली थे बिटिया, बिटिया से आपन हाल चाल मिल जात है। अच्छा पाए लागी अब सासू अम्मा, जाइत है। अच्छा हे नंदरानी, फिर हम जाइत है तनी पहुड़े, और आपन गोरू भैंस के देख लिहू। ठीक है भौजी, देख लिया भाई। काहे पतोहिया तो कसा किया है, हमरे बिटिया का उते मान टहल बतावे लागी आए। अबे पानी पत्ता ना पूछे, एको गिलास ना देहे पिए खाए का, टहल पहिले न बतावे लागी। हे सासू अम्मा, अरे तो हम बहिने कहित है का बहिन, तनी बेर सुहताए लिए तो अपन जो उठिए उठिए तो कइ लिए, हम तुरंत वे कहित है। ठीक है भौजी, कइ लिए, कइ लिए भाई। इनके बूढ़ा के ज्यादा सुनाए लागत है। आ हम जाइत है सोए, हमका केहू मिले डिस्टर्ब न करत जाए, हम बताए दीत है पहिले। अरे बिटिया, काहे बरे भुइयां में बैठी है? ए पे खटिया में बैठते। अरे अम्मा, भले यह बैठी यही ठीक है, का भई भुइयां में बैठी साफ है तो है। आज हमका तोहार बहुत याद आवत रही, मार दुखी बैठी रही तो सास हमरे देखी तो कही कि जा घूम आवा जाए के, तो हम चली आइन अम्मा। तोहका हियाँ बहुते दुख रहत है, हम का करी? और हमरे साथे ना चलबू, हम लेहे चली। भला बतावल, यही तिना के उम्र में भौजी तुहसे बासन मंजवावत ही, झाड़ू पोछा करवावत ही, खेते टहल करवावत ही, उनका यही तिना थोरो करवावे के चाही। और भला बतावल, हम सब आइन, एक गिलास पानी ना लाए के दिही, पूछत यहाँ पानी लावे के बरे का, तो बतावा हम कहबे कहाँ पानी लावा? का करी बिटिया, हमार बहुत गत रहत है, हम कौनो टहल कइ नहीं पाइत, मुला कौनो तिना सुता सुता करी थे, बासन मांजी थे, बर्तन चौका करी थे, यही तिना सब करी थे। का करी बिटिया, बतावा फिर, और का करी, यही तिना करइन के परे अब हमका जब तक रहबे। हे अम्मा, तू भौजी से कहबे कह नहीं दे तू कि हो हम कौनो टहल ना करबे। अरे बिटिया, जब तक करबे एक रोटिया पाए जाबे, नहीं तो ना करबे तो रोटिया उतना मिले खाए का। देखो तो तुम औतेन तोहका टहल बताए दिही, नहीं उनके तनको शरम लाग कि का औते मान टहल बताई। हे अम्मा, हम कहत ही तू चलबू हमरे घरे, कहत हुआ तो आपन बैग वैग पैक कर लिया, धोती वोती ले लिया, चला चला हमरे घरे चलियो। और तोहका हम हुआ बैठा खवौबे, ये दिना थोरो हमसे देख जाता है तो है, आज जो दिना के हालत ये है, आइन हम तोहका देखिन बासन मांज के बासन लेके आवत रहू, हमका उरे दुख भवा तोहका देख के, और ना भौजी कबो तुहसे हमसे बात करावे। अरे नाही बिटिया, हम न जाबे तोहरे घरे, का करबे चल के हुआँ, आपन हियहीं परी रहबे, और हुआँ हूँ जाबे तबो तो फिर पतोहिया कहे हमार कि हुआँ चली गई का, हुआँ हम खवाए पियाए नहीं पावत रही, यही दिन कहिहैं बिटिया। हाँ मुला की अम्मा, तोहका बहुते दुख रहत है, और तोहार दुख हमसे दियत नहीं जाते, भैया नहीं तो कछु कहते, रुका हम आई यही अब भैया से बात करबे जरूर। अरे बिटिया, तू कुछ न कहे, नहीं चली जाबे तो हमहिन का बिगड़िहैं दू जनी। ठीक है अम्मा, कुछ न कहबे, मुला की हम देखबे जई दिन रहबे कैसा करत ही, फिर देखी थे, फिर बतउबे हम तोहका लई जाबे कि ना लई जाबे, चलबू कि ना चलबू। तो बहिनी जी, जेहरी देखत या हमरे भौजी का, ये हमरे अम्मा के साथे कौनी तिना करत ही। आखिर अब उम्र नहीं न उनके टहल करे लायक, बुढ़ाए गए हैं, तब वो उनसे टहल करवावत ही। आखिर यही उम्र में थोड़ा टहल करवावे के चाही। अब तो इनका आपन एक रोटी बनी बनाई मिल जाए, खटिया बैठ के खाए लिए और आपन मन कहे टहल डुअल लिए बस। एक दिन सबे बुढ़ाए, जब बुढ़ाए के बाद केहू से नहीं सपरते का, हुआई नहीं से नहीं सपरत। हम हुआइन पानी पत्ता ना लाए के दिही कि पी लिया दीदी, और कहत या हमें नींद लागी, अब सोवे जाइत है, भैंसिन का चारा भूसा दई दिहु। बताओ यहू तक कौनो बात या? तो बहिनी जीजी रे भाई, अबे तक का देखू, अब एके आगे के भाग देखू, अब एके आगे कहानी दूसरे भाग में रहे कि देखा का करत ही हमरे भौजी। और तो बहिनी जीजी हरियो, भैया हरियो, बताया जाए कि हमार वीडियो कैसा लाग। हमार वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो को लाइक कर दिहा और हमरे चैनल का सब्सक्राइब कर दिहा, जौने दूसर वीडियो तोहरे सब जने के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।